बतावा, ई हमरे बिहिया में से पानी उतार लीन अपने खेते में। इनका लाज शरम लाग है, सोचे के चाहे ना कि पैसा भरत है तब पानी भरात बाटे। ये काहे हमरे खेते में से पानी उतारी ना, फ्री में काम करे नहीं करवाई था। आज इनका माई के हम बताई था। ए छोटकी, छोटकी, ए छोटकी। केस चकरत हऊ दीदी? ई बता, तोका कुछ समझ बा कि नाई बाटे? केस सुबेरे सुबेरे भड़कत हऊ? जब हम अपने बिहिया में पानी भरे है, रात भर त हम पानी भरे है, दिन भर चिरई हड़ाए है, रच के मौका पाऊ तो गऊ पानी कुल उतार लू अपने में। तो हमें कौन बड़ी बात होई दीदी? काहे नाई बड़ी बात होई गया? पैसा लागत है, पानी से नाई भरात है। चल, कौनो बात नहीं, जितना पनिया पियत है उतने खेतवा में डाल दे, कौनो बात नहीं, चला। तो काहे तू हमरे में से काटत हू? जब देखा तब तू सीनाजोरी देखावत हू। अरे दीदी, तोहर बिटिया के सामान है। कसन बिटिया के सामान है? बिटिया के सामान होतू ना तो आज अलगे अलगे ना रहतू, तब एक भराई जोताई बोआई कुल होत है। एक भराई जोताई, एक काम करा ना, हम तू भले अलग अलग है, अटवा कल्ले पिसावा करा, तनी सा आधा हमें दे दो करा, आधा तू ले लिया करा, पिसइये दे दू। पिसइये दे दू, जब पिसान पिसावे देबे तब जवन हउ ले जाबू चक्की प आपन दे देबू। अरे लिख ला भैया, बड़कू का लिख ला, बड़कू जवन हउ जिम्मेदारी लेहन का तोहरे में, जितना तू काम करू बड़कू तो तार भरे भी। अरे दीदी, तू ज्यादा कमात हू, नहीं मारी। ज्यादा कमाई त ई हमरे कमाइये तो से का अखिया ही बाटे। अखिया ना रहे तब का गोड़वा रहे? ए देखा छोटका, ज्यादा बना जिन करा, समझू कि ना, तोहर रोज रोज चतुराई हम देखे चली जात है, रोज रोज तार मन बढ़ा जाता। बस 1 घंटा पानी जात बस। 1 घंटा पानी जात बा। गऊ कुल उधार लिहिन है लापस, एक तो दऊ बरसत नाई है, गर्मी है त पड़त बाटे। अच्छा, हमार धनवा सड़े का? तार धनवा सड़े चाहे धुआं फूट जाए, हमसे का मतलब बा? ए, तोहरे में धुआं फूट जाए। अरे, तो हम अपने भरे के व्यवस्था करते, तो हम भर के व्यवस्था करा ना। हम व्यवस्था करे है। हम व्यवस्था की, हमरे बस पानी ताने में व्यवस्था की ही है। सड़िया भीज गए रहे, इससे पाइपिया तो अपने करत रहे। अरे, सड़िया उतार के गई हो तू का? सड़िया पहन के गई रहे हो? राम हो, ज्यादा चोचला तोहर चलता, हम जाते खाना बनवाई। चोचला चलता। और आज के बाद ना हमरे कौनो चीज में हिस्सा जिन बटावे, ओकरा बता देते आई। हिस्सा? हिस्सा तोरे कुल में बटा, देखी ते का करत है। हाँ, जब एक में रहू ना तो खूब करूँगा, अब अलग होई गऊ ना, हम तोहे बिना ना तू हमें बिना। चला बूढ़ा लगे गुस्सा लगोबू। हाँ, का जाबू बूढ़ा लगे? थोबड़ा देखे हो शीशा में? आपन देखला पहले चुरैलेस। आज के बाद हमरे खेते कियारी में ना जिन सब्जी तोड़े जाओ, जिन कौनो चीज लूहू, न तैसे हम ना धई मसक दे, समझू कि नहीं? कैसे हम घोटे भाग हो? बताई दिए ना। पैदा करे हो का? अब पहली बार बोले है, दूसरी बार ऐसन केहू तब देखा तोर संगे हम का करी। अब पहले बार ना छोड़े, दूसर के बार में मारा मारा फट होई जाए। पता नहीं सुबेरे सुबेरे चोचला लावे आइए। अब बताओ का बता, पनीर भरे रहे अपने में। भल कहीं, कौनो बात नहीं। हमरे के सब्जियो ना आवे, चलो चुरते हुए कौनो बात नहीं, चलते सबसे सब्जी चोराई खोटे आवे एकरे में से। और गाय चार गाँव अब पहरा देंगे, हमार न देवनिया ऐसे करे, सबसे करे, सबसे हम जाके चोराई खोट ले। हरदम चाहत हमार कुल फ्री में काम होई, केतना पाई, केतना लई लेई, पता नहीं एकरे अंदर में केतना हाही बाटे। 1 रुपया खर्चा ना हो, बैठे बैठे घरे में पूरा काम हो जाए और 1 रुपया खर्चा ना हो। बतावा। अरे जात रहे जाई चौरैया खोट लेई का? सब्जिया कुछ ना, चौरैया ही खोट लेई। वो माई ना खोटे वही तब ना, दुपहरिया में जात हा, अपन हलोर बलोर के इंतजाम कर लेता। और हमार सरवा आदत नहीं आने के दूसरे के सामानी में हम हाथ डाल दे, जाई चौरैया ले ले। खोट ले फटाफट। चौरैया खोट ले जवन हउए, यो खेतवा भर दे रे। यहाँ देखा देश के माई के, आइ के खेते में लभकवा मारी करे है, करे है, हे रे। ऐसे ना, इसे खपचब ना, ऐसे हच्चे से ऊपरा बैठ जा तोहरे। का करे हच्चे से ऊपरा बैठबू? तोहरे मोहना बैठ जा। अच्छा, निहुर तोरे कपड़ा चढ़ जाए, निहुर। कैसे हच्चे से बैठ जाबू? तोहरे मुँह बैठ जा भाई। तोहरे मुँह में ना बैठ जाए। करे तो कितनी ललचाही है। कैसे तोरे रच के बात के शरम बा कि नाई बाटे? कौन बात कैसे ललचाही? तै ललचाही होई जे? अब तो के मना कई के तब से तै आए मेरे खेत में फिर नोचै लगे है। उ तो हम तो देवरान जेठान है ना, इज्जत देवरान जेठान है। इज्जत बनाई थे कि इनकर देवरनिया एक जेठनिया खोटत है, इनका सबकी इज्जत बा। नटाई ढोड़ा पकड़े बिना ना देवरान जेठान रहते ना, कुल सामान ले बिना देवरान जेठान हो जाती। अबे ढोड़ो चापे ना, आपको दाने ऐसे पकड़ के नीचे घुमाई दे। तो भाई छोटका तार बहुत हम कर दे भाई, हम गिरा की काने लगम ना कि छोड़वाओ भी ना है, बताई देते हैं। काड़ा बड़ा जिन, चला एक गड्डी चोराई खोट के दे दे, खाई ले सब्जी खाए मन। जरूरत नहीं ना, हाँ सुबह तो हमरे खेते में हाथ जिन डालू। खोटो भे। कैसे खोटबू? कैसे खोटबू? धक्का मारे रे? ऐसे ही मारब। तो हमरा सामान में जबरदस्ती करे धक्का मारब। इतना खाए हुआ भाई बापे से मंगाई ले ना, जो खेते में बोई ले, रेंगाई ले, जोताई ले, अरे, खटिया हलोर के खो ऐसे, ऐसे। ते हेम्मे से ना खोद के ऐसे कैसे खाबे? कैसे ढकेला खाबे? कैसे खाबे तई? काहे ढकेला? गोड़वा काट ले। काट। हाँ, गोड़वा काट ले। हिलो, हिला ता गोड़वा ना काट ले कहू। तोरे खेत में जाते। हमरे खेत में जिन जाओ। हम तो अपने खेत में जाते हैं। नाही ते हर तई जो ना, वो हरिया तोर बाप बैनामा कराए हन का? ई खेत में ना हम पैसा गाड़े रहे, खोदे जाते। जब अलगाउजी होई गया ना, तो होई गया। जहाँ गोट्टी पड़ गया तो पड़ गया। तब तो लाठी ले लिख नापे जाही, नहीं हमार है, नहीं है, कूद कूद नापत रही। ना होई खेत में बोरा बना, होई खेत में धके लौटा दे भाई। अबे चली जा, हम ता मोहरे तोड़ देबे सुतुरिये से। अरे राम हो। जरा का हम लौट के चली आए, नहीं तो भैया कुल हमार मूड़ी मसक ले जाती। का करबे तई? बिना खोटे जाब ना, चाहे जवन हो जाए। बिना खोटे जाब। डंठा ना उतरत माई से, डंठा ना उतरत, वही पुनई नोच नोच लग जाए। कहीं नरम ऐसे, मतलब सबेरे नोचबे, हाँ? का तई छोटकी चली जो गाँव देश देखत हन, समझ लिए। हम जवन करे ना चाहते, हमें लागत ते उहे करवाउबे। काहे के तनकी खोटत है ना, कहाँ ढेर खोटत है यार? तोहरे कबो जुहाए कि ना जुहाए? हमार मन से दुगो पैसे ना देत, कहाँ जौन भतरा कमात रहा, हमको धुआं फूट जाए तोहरे। उ कमाई कमाई ना हमें लाते कसौती रखे बुझ देत, हमें ना देते 1 रुपया। अरे तब का सौतिन के देत होते, ऐसे तू लहरवा मारतू, इतना बड़ा बड़ा काने में लटकाई ले तू झमर झमर। हम ऐसे एक बकाई भी पाई जाब। कहते कि तोहरो मन से दुगो रखे दीदी के बात बताए तो लेके। काऊ कहबे थे रे, हरिये का बड़बड़ात है, हरिये कौन सा भतार आई गयो बाबा? तहार आदमी और हमार आदमी एक्के लगे रहते न। आग लग जाए तोहरे आदमी के। जाना तो है, एक बात बताई। चुप रहो, बोलो जी, मोहनलाल कह दे तोहार। प्लान न बनता है का? ये दीदी जानत हो? चुप। तोहरे आदमी फोन आई रहा। हाँ, का हमरे भतारे से बतियात रे? हमार भतार तो लगे फोन करत है? हाँ। तै का बतियात है? हम भैया कह के मतलब फोन लगा रहे ना, बतावत रहे। का बतियात हमरे बतावत रहे ना, और तोहरे जेठनिया के खिसौता रखे है। ए छोटका, ई का कहत हऊ तू? सही में। नाही, चल, चल, रहाई दे, अब तो बहाना मारे लगे। कोनो के पूछ ले ना। हम का करे पूछ ले? हमार मनसेधू ऐसन बटबे नहीं कि हम खुदे जानत है, पूछ का करे ले? दीदी, अब देखा इतना कीमती बात बताए तब तो खोटे दे। चले जाओ, नहीं ढलवा उठाई ना, मोहना तोहरे भर देबे। कैसे धीरे धीरे बोलत है, चढ़ी जात हो पर। अबे बोलू जी ना, मैं तोहरे नकिया चढ़ जाबे। बिना खोटे न जा। खोटा, हम ये जाबे न करब। खोटा तू। ए, तोरे लड़कन भुखइया स्कूल जाए भी दे। ओहे से मार देब ना, मोहना फाड़ जाए तोहार। कोनी दिखाए? कभा इतना अच्छा खराब बनत, कभा हमरे लड़कियन के पूछत ना। और जब हम बनाइब ना, तब सूंघत रहे, का बना, का बना, बस सुकुर सुकुर। अरे ललचहिया जैसे ताई। जैसे ताई रे। खिचड़ी के ढूंढा दे देंगे। जा भैया चाची सु मांगला, चाची सु मांगला, भेज देंगे लड़की बड़ा के। चाची दे ही देथिन, बड़ी मायगरान चाची। अरे, अरे। हाँ, फूक दे, बर जाए सब चाची के। लुलुआ का आवत है। मोहना खातिर देखो कि ऐसे हाथ तोड़ देब हम। तू जाबू ना जाबू यहाँ से? हम बिना खोटे न जाब। कहा थे छोटका चली जाऊ? बिना खोटे न जाब। आज खोटबे त फिर कबो नहीं आउबे? आओ तो रोज आज कम हो गया। हाँ ना आऊ। हाँ, जा खोट ले, लेकिन अब जी ना आए हमरे कन कबो। ठीक बा। जा। ऐसी माई से कम है क्या? एने हमार चौराई खोटत है ना, एनहू खूब नेबुआ फराब ना, हमहू जाते दू ठे तोड़ी लेबै। ए दीदी, खुर्चिया कहाँ गई? ऐसन हो नहीं सकत, हमें लागत ओकर कुछ हाथ बा। कहीं हमरे नेबुआ बोल के लो लंत नहीं गए, काहे के वापस सामान ऐसे देत मत बिना ले। हमें लागत ना, हमें एन्ने बजाई गई, ना कुछ सामान लेबे करे। एक एक करीब हाँ कर ले रहे, अब ले ले, लेकिन हमरे केलवा नेबुआ, हमें लागत कुछ हाथ बा। चौराई फोराई भाड़ में जाए, पहले हमार केला और नेबुआ ध्यान देत बा, नहीं हमार बूढ़ा चार बार सुनौबे करी। आई हईन हमरे, हम गईन है नोचाई। नोच ला, पूजा फ्री में केहू के सामान आपन नाई देती। तोहार भले लई लेही, लेकिन आपन ना देही फ्री में। खा, इतना महंगी नेबुआ बा, मऊ तोल न लेते। अरे नेबुआ ना, मौसमी तो है, कवन वाला तोड़ी? अबे कच्चे कच्चे त बा, तोड़ी गिरा हाई दे, एक दू ठे तोड़ी ले, भले सड़क फेंक देबै। ये तोड़ी क्या? ये तोड़ी ले। अरे हमार जान ले ले, हमार जान ले ले। हे नेबुआ। ज्यादा बोलबो ना, ऐसे तोहरे मुंह में भर देबै। अरे गाँव वाले, हम कमजोर पड़ गए हो। अरे हमार नेबुआ वाला ले, हमार नेबुआ दे यही वाले तू जीतबै का? अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, अरे, अरे। ऐसे मुंह में ना भर देबै। गाँव वाले बचावा, हमार नेबुआ ले ले। गाँव वाले छड़ाई। उठ, उठ बहिना रे, उठ बहिना, उठ, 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 तुरंत उठ, उठ। छोटवार है ना, अब तोरे मन के, उठ जा जल्दी, उठ, उठ। उठ बे। अरे दीदी, दीदी, तू हमार कुल निबुआ गोले लेते जा। अरे दीदी, हमार कुल निबुआ गोले लेते जा। हाँ, लइ जाबे का? देखी दीदी, निबुआ पका होए। नहीं ना देब। अबे, चल, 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 नीचे नहीं उठ, नीचे नहीं उठ। करे, हमार निबुआ तो तोड़ के उल्टा सीधा चोरी करते हैं। हम जान रहे। छोटके छोड़ दे। हम जान रहे तोके कुकुरिया। कुकुरिया, छिपिरिया। अरे राम हो, तो नहिया हमारे एक निबुआ लगे, मतलब पूरा निबुआ हमार सड़ी जाए। एक निबुआ हम चुरावे करा, और साथे को चोरइयो चुराए। मार मार पिछवाड़ा लाल कर देब, अब का करी? अब सारा डोला हुई हिले में दिक्कत होता है। फिर अब कौनो बात नहीं। आज अपन निबुआ लेके रहा, चाहे जो हो जाए।